अरे भैया हरे नमस्कार, और का हाल चाल बा? अरे जात है भैया हरे आज एक तेरही में पूड़ी खाए, नेवता आए बाटे है। अरे जानता है जवन चड्ढे हो चड्ढे, जवन हमेशा मफलरवा बान्हे रहतिन, उन्हन के माई मरि गई रहिन, आज उन्हन तेरही है। अरे का बताई, सारे कहाँ सुखवा के इंतजार करत ही है, सरवा अबे आए नाई। सोचत रहे उहू आ जाते साथे तो बोलत बतलात चला जाए, जल्दी जल्दी समय बीत जाते। भैया हरे, आप सब सोचत होबा कि काका तो हमेशा सुखे के ऊपर भड़कई रहथिन, आज कैसे जवन है उनकर साथ लखत हन है, कैसे उनकर इंतजार करत हन। जानता भैया हरे, एका मत समझत जाया कि हम ओका बुरा भला कहत रहित है, तो जवन है कि हमार ओसे कोनो दुश्मनी है। नाही भैया हरे, अरे दरअसल ना, वो जवने भाषा में ओका हम डांटित है ना, वही तो हमार से प्यार मोहब्बत है। अबे तक सरवा आई ना सुखवा, कहत रहन है कि चड्ढे नेवता देहे हन है, फिर काहे ना आई? छोड़ा जाए देबा, हमहू फालतू ओकर जोहत रहे थे। जात ही अकेले छिनारी के, अहीं आपन जब मन करे उनकर। एक तो छिनारी इतनी ठंडी पड़त बाटे है, जात। अरे का हो श्यामलाल, आई गया? अरे राजू, हम ता सोचे अउबई न करब्या। अरे यार चड्ढे, ई बतावा, तू सुखवा के नेवता नाई दे रहा का? अरे राजू, कब से इंतजार करत ही ओकर हम, इंतजार करत करत थक गए, लेकिन आई नाई सरवा, कब्बे से लखत रहे है। अरे यार श्यामलाल, सुखे त कब्बई आए राजू। हाँ, वहीं बाटेन स्टलवा पे हो। वहीं स्टलवा पे खड़ा अहन है, देखभाल में लगा अहन है। कहे उनका कि देखत रहा कोनो चीज कम ना होई। तू उनकर इंतजार करत रहे? हे राजू, वो तो दोपहरवा ही आए रहन है। रह जा सारे, सबही मिली थे। साहब बताई कि ना आई, हम कब्बे से 1 घंटा से ठंडी में छिनार कांपत ही है, हैं? कब्बे से खड़ा रहे, कम से कम बताई तो चाहे का? ई बतावा यार चड्ढे, तोहार माई मर गई यार, तब तू मुंडा ना आई भय यार, तोका मुंडा होई जाई ला रहा राजू। अरे यार, चुप रहता है राजू। ए तोहार कई, ठंडी में के मरे यार, वो मुंडा होई वाली बात करता है। अरे हमसे तो न होई ई सब। अरे राजू, ठंडी में हम छिनारी के बीसन दिन तक नाई नहाई तो तू हमका कहा था मुंडा होई के। 20-20 दिन है राजू, ना मानत हो ना, विश्वास ना होए, 20-20 दिन ऐसे नहाबे नाई करीत। तबे सरवा गंधात रहत है। अरे सार नीच है, कुकुर है सार, बीसन दिन पता ना बिना नहाए कैसे रह लेत है। कहो श्यामलाल, ऐ कुछ कहे का भाई, कुछ सोचत है का मनई मन? अरे नाही यार चड्ढे, अरे हम का सोचब राजू, ई सोचत ही है चली हमऊ खाई पी। अरे सही कहत है यार भैया श्यामलाल, जाना चला खाए ले जल्दी जल्दी, नहीं जानता है अनियार हुई जाए बहे, और जानता ही है ठंडी पाला के मौसम, जल्दी जल्दी घरे पहुंच जा। अरे आवत जा भैया हरे, आवत जा, कचौड़ी ले ले कचौड़ी, गरम गरम, गरम गरम कचौड़ी, पूड़ी हो। ऐसन थबरा मारब सारे ने, ये सब्जी मंडी में आई है ससुर, सब्जी बेचत है, हैं? ले ले, ले ले करत है। आई बताओ तई, सारे नहीं तो हम 1 घंटा से इंतजार करत ही है, हैं? तई बिना बताए चला आए, कम से कम बताए दे ला रहा ना तोका। मुझे रोक के सारे मारब जवन लात सरऊ ने, पूड़ी कचौड़ी कुल मुँहे में भर लेबा। ससुर नाही इतना देर से हम लखत रहे हैं, हैं? कबे? ते सारे बिना बताए चला आए। सरऊ बताए ना पाया, हैं? बताओ चाहे लागन तोका कि काका चला आया, हम जाते ही पहले से, हैं? ठंडी में छिनारी के इंतजार करत ही हम कब्बे से। अरे यार काका, तुहूँ छिनारी गरमात बाटे। हे ला गरम गरम कचौड़ी खा, पूड़ी, ठंडी मजा आई जाए छिनार। हट जा जब भैया हरे, हट जा, जा, अपने काका का हम चलते ही परोसे बढ़िया बढ़िया आइटम हो। तबे सारे पगलई है का? पतरिये कहाँ बाटे? का हाथवा में कहीं का काका? अरे यार काका दा तोहार के पगलई है का तू एकदम? तोका पतरी लइके आवे चाहे ने? वाह देखता ना पिछवा पतरिया रखी बा, लइके आवा। रह जा, जात ही पतल ले ले। एकर सारे कहीं बताई जौन बोलत सार। है ना? झोरे रहा केहू के देखा जिन हिया। सरऊ नाही त वहीं जवन लात मारब ने, सारे पुड़िया निछन नहीं खाब, सब्जियो देबे पुड़िये झोरत रहब। अरे यार काका, काहे ना ले राजू सब्जियो ले। ऐसा कर सुखवा जाने, तहू खाई ले, आ दोनों जने साथे चला चली घरे। अरे यार काका, हम बहुत पहिले न खाई ले रहे, जानता है, जब हलवाईवन बनावत रहे न, तबही हम खाई ले रहे खचक के। हपसहा सारे, ए साला जानत रहे है, हपस के मारी चार टाठी खाई लेबे, तबही ससुर खियउबा, नाहीं थोड़ो खियउबा। हपसी सारे पेटहा। जना पाए ना रहता ससुर, नाहीं जहाँ जाए सार पहिले से खाई लेते का जनी कैसे। सुने, खाए के होई त खा, नाहीं त निकला हियाँ, समझे? चला, निकला, निकला, चला, चला। सरऊ ना आवा, आवा तू घरे, सरऊ तोहसे हम मिली थे।